चिरैया बन के उड़ गइले सैया जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइले। याद करो जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। बाबू हमरे 4x4 देवा दे हैं, ई पहाड़े वहाड़े चढ़ी ना पावत कहीं, 4x4 है। बाप सार हमका चूतिया बनाया है। मुझे पीने का शौक नहीं। यार, तुम पेड़ लगा देता कबे? यार, पेड़ लगा दे यार। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। चिरैया बन के उड़ गइले सैया जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइले, चिरैया बन के उड़ गइले राजा जी लोग। हाँ ना, सारे आजकल का प्रधानमंत्री सारे पताली क पानी जा देता है सारे। हाँ सारे, हम पताली में चलेंगे। साइकिलिए में कैसे निकले हम? साइकिलिए नहीं निकलत क्या भैया? आवा, बजाए ला साइकिलिए। ले साइकिलिए। जा बे सारे, मत साइकिलिए छोड़ देता ही। जा भाई। जय राम भैया। जय राम भैया, का हो? छाता बेचत हा का? नहीं यार, छाता ना, जस्ट इंपोर्ट करते हैं यार हम। हमका मुकेश अंबानी वाले सिम चाही भैया। आ, कवन तू सिम निकाल दे मुकेश अंबानी वाला? वो निकरी है ना, जौन है 12 महीना फ्री रहे, एक महीना सही रहे। अरे, वो तो VI है। ओए भैया, VI के चाहे, हमका कि सिम चाही, सिम दे दे। का हो भैया, कुछ खाए पी के आया कि सिमे ले आया तू? खाए तो नहीं है भैया, ये है कि पी के पूरा है, पी के एकदम लैस है। फिंगर हमारे लागे। यार, एको गिराहक तो आए ना, तो सुबह सुबह पी के चला है, हमारा ऐसा मूड खराब कर दीना, बतावा। पढ़े लिखे हा तू? भैया, बहुत पढ़े लिखे यार, हरिया इंटर कॉलेज में 16 तक पढ़े, 16 के बाद 17 में हमका हमारा मास्टर घरे छोड़ के गया। अच्छा, तो ये का लिखा है फिर बताओ, का लिखा है ये बताओ? मुकेश अंबानी का सिम वहाँ मिलता है, भारी भारी घरे में। 8 GB लिखा बा छूट, ठीक है? सारे हमका बताओ, हम कितना पढ़े लिखे हैं सारे? का पढ़े लिखे हैं अनपढ़ मनई सारे सिम बेचता था। अच्छा, तो का सिम चाहिए? हाँ, तो बता, कौन कौन सिम चाहिए? हमका चाहे मुकेश अंबानी वाला, हमरे भौजी के नेटवर्क नहीं होता, मोटका भौजी हमरे भेजे हैं, कहीं जा भैया, कहीं जा, हमका सिम चाहिए। पहले एक बात सुनते हैं, पहले बाटल बहाओ। भैया पूरा पी ले, वही तो खत्म हो गया, फेंक दे। ते अपने भौजी के नंबर दे तो। तू हमरे भौजी के नंबर लेबे? अरे देबे तबे तो पोर्ट करब उनके भौजी के। हमरे भौजी के फंसाए लेबे तो? फंसा ना लेबे यार हम। वहाँ सबके भरोसा नहीं कि सिमे वाला हमरे भौजी के फंसाए रहा है। तो हम उसना सिम वाला। सारे वैसे लागत है हमका। तू अपने भौजी के नंबर देबे कि नहीं देबे, पहले बतावा। तू सारे हमरे भौजी के नंबर ले, हमरे भौजी के नंबर ले सारे। सारे हम लग जा अपने बाबू के दे दे छाता, बारिश में हमरे बाबू जौन है, एका होके जाएंगे। जा बे सारे। बाप सर, हमारा एकदम चोट मिल गया है सर, दिमाग एकदम हमारा खराब कर दिया सर। अबे छेदीलाल, ए छेदीलाल, सर बाप हमारा मिला है, 8 बजे गेट बंद के सो गया सर, सोवत है सर। अबे छेदीलाल, कहाँ गया सर छेदीलालवा हमारा बाप? का बे नटवा? छेदीलाल, तू तू साले बाप के सामने दारू पी के आया है? तू सारे हमारा बाप ना बा, सारे तू कुकुर दिया ले बच के सारे नहीं भाई मेरे काट ले। भले काट ले तोरे, तोसे ई उम्मीद नहीं रही। तुम्हारा बाप है, हाँ? तोसे ई उम्मीद नहीं रही, तू हमरे किए दारू पी के होगा। छेदीलाल, हाँ। तो आ उम्मीद के तेल ले। अच्छा। तू गया तेल ले। हाँ। तो आ बड़की भैंसियों के तेल ले। हाँ। तो आ पूरा खानदानवा तेल ले चला जाए। और तू दारू ले जाबे? हम दारू ले जाब। दारू पीबे तू? हाँ, दारू पीबे हम। मतलब इतना तोका पढ़ाए, लिखाए, खवाए, पियाए, सब डांड होइ गवा? का पढ़ाए हमका? झोला में भर के प्लेट दे दे रहा। हाँ। गए सरकारी स्कूल में खिचड़ी खाए, का पढ़ाए हमका तू? तोका पढ़ाए नहीं हम? का पढ़ाए यार? ये हमरे दिन कपड़ा है जौन पहिनत है। कौन हमका तू एडिडास कपड़ा देवा दे, स्पार्क के जूता देवा दे यार, अरे छेदीलाल। स्पार्क का जूता नहीं, स्पार्क का पैंट होता। पागल साले। साले, यार, हाँ? छेदीलाल, चला तो जाओ, पर तुम्हारा हिसाब से तो छेदीलाल। बेटा, हिसाब। जब से हम पैदा भए, हाँ। 50 साल को हो गए, तब से हमारा हिसाब कर दे, हमारे कितना खर्चा हम तोरे ऊपर करे। हम तो हिसाब करी? हाँ, कि जौन तू हमार खाया हो, कहाँ तू हिसाब दे। जितना हमार हो, तू हमार हिसाब कर दे, नहीं सारे छेदीलाल तार भवा। हाँ, हाँ, दबा दे, दबा दे। तो हमार हिसाब कर दे, ओकरे बाद दबाइ के तो जाब हम। हिसाब होए, हाँ। लेकिन तू दारू पियब छोड़ दे, तोरे भी ये BMW निकाल दे। हम दारू पियब ना छोड़ब, तू हमार हिसाब कर दे बस। हम जौन कहा थे तोरे बिना BMW कार निकालब। देखे रहे कि फोर बाई हमका फोर दे रहा, गिर गए रहे। तो आज बियाह करवा दे भैया, तू दारू पियब छोड़ दे। नहीं, हमार बियाह ना करवाओ, तू हमार हिसाब तोरे बिना बहुत बनाए ही। हमका कुछ ना चाहे, तू हमार हिसाब कर दे बस। हिसाब लेबे? हाँ। तो पीछे घूमा, हिसाब दे। हाँ, जा बाबू। हिसाब दे दे। भाग साले। बाप बार घर से मार के निकाल दे। चल ते अपने मोटका भौजी से मिल ले, ओकरे बाद हम चला जाए जो ना कलकत्ता। आओ ना धारक जब तक जो ना है साइकिल वाइकिल न खरीद ले अपने पैसा का। मोटका भौजी, गुड आफ्टरनून। तोरे खातिर करे हम सिम ले। मोटका भौजी, गुस्सा गउगा? करिया हो, चली जा दिया तू। रात तोरे खातिर अब की हम डब शैम्पू लाओ। सिमा वाला तहार नंबर मांगत रहा, नंबर हम दे नहीं। माँ मोटका भौजी, बहुत तो काम में आई थे, तो काम छोड़ के अब जाए के मन नहीं कहता कलकत्ता। पर का करी बाबू, हमरे कहन जो ना जा सारे कमा। तोरे खातिर मोटका भौजी, तोका के लुलु मॉल लिया के लखनऊ। का गुस्सात के लुलु मॉल ना चलबू? चला तोका इलाहाबाद वाले मॉल में लिया के चलब। अब की तोका बढ़िया कपड़ा खरीदब। गुस्सान गया तो मोटका भौजी हमसे ना? अकेले अकेले खा ले दिया। जाते हम कलकत्ता, अगर छोड़ के चला जाब तो तोका हमार याद ना आए। तोरे खातिर बढ़िया की फेयर लवली लाओ भी, काला काला जो ना सब उज्जर कइ देबे का हम। मोटका भौजी, तो आज जो हमका मया, तू बाप तार हमका जो ना। क्यों रे? हम जानते हैं मोटका भौजी, अगर हमार बाप गुस्सा ना तो गुस्सा नहीं है, ठीक है? हम जाते ही जो ना, अब तोका हमार याद आए। जाते।